आज है रविवार के दिन, काले रहने रविवार के दिन तोहके ले चलो समोसा, छोला, फुल्की और मोमोज, अथवा पिज्जा, बर्गर, ये कुल खियइहें राजा। आज जब जौनपुर बाजारी में बल भर बैठ के बल भर खाब, जितना खाए बनी उतना खाब। काहे कि हमार राजा काले हो कि तुम्हें अतवार के दिन खियाई। और रोज रोज काम कर कर इंसान थक जाला, कम से कम संडे के दिन मनई अगर जाए अपने आदमी के साथे एंजॉय करे, कितना बढ़िया रही ना। जब हमार आदमी हम दोनों जने हाथ पकड़ के जब मार्केट में चलब तो कहें फलानवा के मेहरारू आवत है, बतावा। हमने जोड़ी इतना निक लगल, गाँव पूर देख के एकदम जर जाना। और फुल्की पानी खाबे और जौनपुर के मार्केट में जाके, यहाँ अपने बहुत फेमस है जौनपुर। जब हमार राजा जी लिया के जइहन फुल्की खियावे, कहीं ना जाला, समोसवा खिया दा ए सैया, चौमिनिया खिया दा ए सैया, कि हमके जौनपुर बजरिया में घुमा दा ए सैया। हमार राजा जी अगर अइहन ने, बार बार बहकाने तो घिसराए के लेके जाबे। जिज्जी हैं काम धंधा करिहन, कह दे पेट पिरात रहा, गल हाली है दवाई आने। पता नहीं कहाँ हउवन, अब रे इनकर आवे के बेला ना भई गए। कब से इंतजार करत ही, कम से कम इनके आ जाए के चाहत रहा। धीरे धीरे 10-11 बज गए। आवत त हउवन, देखात त हैं, आवत हैं। आवे इनके बहका के कह दे, "चला हमें पिज्जा उज्जा खिया दा", खियइहन जरूर। का हो, बड़ी खुश से लगत है। का हो? और? बैठा, बैठा, बैठा। बैठी रहा, हमें फुर्सत कम बा। बैठा पहले, फुर्सत कम बा। और बतावा, ठीक बा? ठीक ना है का? आज हम बहुत खुशी है, तोरा मन पसंद के खाना है बनवले है। चला आज मार्केट है, संडे है ने, रविवार ने, आज चला मैं फुल्की उल्की खिया लिया बा। खाना बढ़िया बनाए हो, फुल्की उल्की खाए के मन कहत है। हाँ, तोरे लिए ना पूड़ी बनवले, खीर बनवले है, और का तराला कचौड़ी उचौड़ी खाए, कुल बनल तोरे पसंद के, जौन तहार मन कराला ने, हाँ, बनवले है, खियावे भी ना तुम्हें। लेकिन एक समस्या हो गई ने। का समस्या हो गलो? अरे कंपनी से हम आए थे, हम कहतन कि आराम उराम कर लिए भाई, डगरिया में रहे तब फोन आई हमारे, तो उसे बतावे, हमें जाए के बाटे। जब देखा तोहार कंपनी, जब देखा तोहार कंपनी, तू काले रहले तो ले जाए के ने? अरे संडे मंडे वाली बात छोड़ा, कहे रहे अगले संडे के लिए आई चलब। अगले संडे के लिए आई चल। हाँ। बहुत जरूरी है कंपनी, मेहरारू जरूरी ना है तोरे लिए? अरे पगलो, पैसा डबल कहे, सेठ कहे बाटे कि चलावा डबल पैसा दे। अरे नदी गाड़ू, बार बार पैसा पैसा, कितना पैसा के लिए तू मरत है यार? पैसा ना आने तो कुछ ना आने, समझू? ये बहनी उधाई गेल हम। पैसा रहे तब मेहरारू के निकला, अगर पैसा न रहे ना तो बोलावे बिहार से जाही ओहर। तू हर दे काहे हमें बहकावल, पहले ही बतावा। अगले संडे के कौनो भी काम पड़े, लेकिन उन्हें कह दे सेठ हाथ जोड़ता ही, हम अगले संडे तो जौनपुर बनारस जहाँ का। कवन लतमरुआ तोहार सेठ है कि जौन पेन्हौले रहला रात दिन 24 घंटा, एको दे मेहररुआ के लगे ना रहता तू। अरे पगली, डबल पैसा मिले। डबल पैसा लेके चाटब हम, डबल पैसा लेके चाटब। कुछ ना जानी, हम जाते, सेठ बुलाए बाटे, डबल तिबल पैसा मिले। अगर कह दे तिबल तिबल नहीं, अगले संडे तो लिया चल, वादा कर। नहीं, अगले संडे। नहीं, तुम नौकरी न छोड़ब, हम सेठ बुलाए हैं, जाओ, समझू? हाँ, पैसवा रहे तबे मनबू, मानता हूँ कि नहीं बतिया? हाँ। हाँ, तो तू रहे तो अगले संडे तू तैयार रहू, जहाँ तक कहबू तहाँ तक घुमाओ। अगले संडे के लिए चलबा ना? अरे, पक्का है? संडे का ते दिल्ली के लाल किला, आगरा के ताजमहल, कुल जितना बाटे, इंडिया गेट, कुल तोहे घुमाए दे। हाँ, एक ही बात बा, जौने अगले संडे सेठ के फोन न आवे कि डबल तिबल पैसे दे, लेकिन घुमाओ जरूर। घुमेबा जरूर। हाँ, हाँ। करा वादा। वादा करी के जान, फिर फोन आ जाए तब। बा, क्या वादा करा, दिमाग मत खराब, वादा करा। वादा बे। अगले संडे पक्का नहीं? वादा बे, इतना ना घुमौबे ना करब। हाँ। तुम्हें हार, झुमका, झुलनी, जवन कहबू, सोने की टिकुली। सोने की टिकुली? हाँ, ये हमार वादा बा। अब जवन बनारस वाली साड़ी 20, 25, 30 हजार के मिले, बनारस वाली साड़ी तोहे पे देवाओ। तब तू जा, तू जा, अगले संडे के एकदम कंफर्म है ना? ठीक बाटे, पक्का, अब एकदम जितना कहे उतना करब, चलब घूमब, जहाँ कहबू तहाँ घुमाओ। हाँ, तब ई सोने की टिकुली, हाय रे बप्पा, कबो सपना में ना सोचले रही, सोने की टिकुली। सोने की टिकुली, हार, झुमका, झुलनी, नथुनी। हाँ। तब तू जा, अगला संडे कंफर्म है ना? एकदम पक्का खुशी है ना? हाँ, ठीक बा, हम जाते हैं यार। हाँ, जा, जा, जा। आय हो बप्पा, हमार बुढ़ऊ जियत रहने, हमें का बोल जाला, कभू महोत्सव ना भरे, लाकिट देखलक हमार राजा जी, हमें सोने की टिकुली, नथिया, हार, अरे, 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 बनारसी साड़ी, दू चार ठो अपने बहिनिया माई उई के ले ले जब देवैयन। पहले देखी बड़की जीजी का करत है, इनका माँ माँ कहनी कि ना बड़की जीजी। अढ़ा तो देली ना, जा दीदी लिया के सब्जी तोड़ ना बा, एको सब्जी फरा ना बाटे, ना पानी देवई है, ना कुछ करे है, बस खाली सब्जी खाए बदे हरियर सब्जी चाहिए। हमार खून ना, हमार खून जर गल है। अब करे बदे नहीं है कि चली चार बाल्टी पानी डाल दे, ना लाइन बत्ती देत हुआ त। दिमाग खराब कर देले ये हमार देवरान ना, तो परेशान कर देले हमके। खाली खाए बदे चाही, हरियर हरियर सब्जी खइहे, खून बढ़ी, और उनका खून जर गला, सुलुक गला, आग लग गला, जगह चट्टी। दिन भर अड़वल करी, "दीदी खाना बना दा, दीदी सब्जी तोड़ लिया, दीदी पानी लिया दा।" ई पता नहीं कौने काम लायक है। चली तोड़ी लेई, का तोड़ी भगवान, इतनी इतनी बतिया बा, ऐसे में तो भिंडिया कौन का इहो रुराई गल बा, टूटता ना बाटे। ऐसे मन करता ना एक आखी गाना गाई। हे बहिनी, जाए दे ना देबू रानी मोरी, झगड़ा झंझट जिन करा। आवा चला रच के बैठ, कुछ हाल चाल बतिया। चला बैठा, बड़ी फुर्सत है, आओ का बैठा बदे तू? नहीं रानी मोरी, फुर्सत तो नहीं है, मुले जान तू, तहार देवरान कैसे हैं बहिनी? ए बा, हमार देवरान तो बहुत नीक बा, भगवान करे जे साथ दुश्मन रहे ना, वैसा देवरान सबके मिले। हमार देवरान इतनी लायक है ना, हम सुतला रह तब हम चाय लेके बना के दे दे। हाँ, एक कब्बो अपने सब अपन साड़ी ना कचर ले। हमार देवरान इतना लायक हउए। अरे बहिनी, एखे हमार देवरान बाटे, जैसे जरा ले आए, धुआं फुटाई ले आए बाटे, जानू। तोहार देवरान भा शुरुए से नंगी न। हमार देवरान बहुत अच्छे खासे घरे का, रहीसे घरे का। तोरे मतलब तोरे देवरानी तोरे गिरले घरे का ना हुआ। हाँ रानी मोरी, कौनो कमवा कही था ना, जैसे ओके जहर लागत था। अरे तू कइला दीदी, तू कइला दीदी, ऐसे ही हरदम कहा था जानू। लेकिन हम एक दिन बर्तन माजा गईली, हमार देवरान हमारे हाथे से बर्तन छोड़ लेले। हाँ। तब का कहा, दीदी देखा कुल अच्छा हुआ, लेकिन बर्तन चूल्ही बर्तन तू मत कर, तू घरे कर, तू घरे में आके करबू। बतावल बहिनी, तोहरे देवरानी जैसे भगवान करे सबके देवरान मिले। सब जे बहुत बनौले रही, जेकर किस्मत तेज रहला, वही के अइसन देवरान मिलला। हाँ। तो हो सकला तू केहू के बिगड़ लो, तब तो अइसन देवरान मिलल हो। का जानी बहिनी, अब तो भगवान ही जाने ई बात, अब कैसे हम का बताई? तार करतब अइसन बा। चला ठीक कुछ है। कहा था का दुलहिन? नाही, कहते तार करतब इतना बढ़िया बा, तार देवरनिया कैसन खराब निकल गइल, ई कहत है। का जानी बहिनी, अब का बताई अब। और? और? का है और बहिनी, तू बतावा, तू बैठौलू, तू फुर्सते बा, हम का बताई? ए बहिनी, फुर्सते का, हम चली आए रहे, अब तोहरे यहाँ हम कहा रस के सब्जी फब्जी मांगे बहिनी, तमन तू झगड़ा कइलू रानी। देखा, देखा, बुरा मत मानू, हम खुद अगिया टिकरी बोले। हाँ, ई तो जानत है। अब तू सोचा, ई एक फरज बा, तो ओके आधा करत बाई, तो आधा वो लेत बाई, आधा हम लेत बाई। अब आधा में तोके आधा दे दे, तो का हम बनाई? का हम बनाई? हमरा चार ठे परिवार बान बहिनी, एक दू ठे अकेले थोड़ी बाई ला कि चला हमारा खाली पेट बा, खैली, चल देली। हाँ बहिनी, ई तो ठीक है कहा था, मनई अपने में से केहू खियावत जानू। नाही, हम अब खा लेला, खियाइला नाही केहू के। मोरे राम। चला ठीक है, वो जा तू का बैठ के टाइम पास करत हो। का करी बहिनी, तब जात है, जब ना देबू, हम तो कहे दुलहिन की आई है, कुछ देबू, दे देबू। ना, आई तार मंगनी से काम चलला, वो आदत छोड़ देता, इसे मंगवा चला बहिनी, जात है, ना देबू, ठीक है। का करबै तब? हाँ। चल रही है, जब सुना तब, जब सुना तब, कतो हमरे घरे, कतो उनके घरे। बुढ़वा इतनी रुपया कमात बा, इतनी रुपया कमात बा, का बुढ़िया मरी त का रुपया लेके जाई का? अपना के दबा के रखत ह, पता नहीं कि कौन दिन रात भर एकर करता वैसे तबे के देवरान संझा सबेरे कचरा ला बढ़िया कराला। देख हमरो देवरान बा। हम लगत बा कि जैसे जना बा चेहरा एकदम लाल हो गल, एकदम दिमाग खराब हो गल। एक तो आके माथा एकदम पंचर मार के इधर गइली सब्जी तोड़ा, ऐसा दिमाग खराब कर के को सब्जियो ना बोली, टेंशन हो गल। दीदी! का भयल? तू कैसन खुश हो बहिनी? अरे दीदी, का बताई, आज हम बहुत खुश हई, हम हवा में उड़त हई एकदम। हाँ। काहे पंख तोरे जाम गल, काहे उड़त हऊ? पंख हमरे ना जामल है, आज तोहर देवर जी हमें पता दीदी, हाँ। घुमावे ले जाइयन। घुमावे लेके जाते हैं? दिल्ली का लाल किला, हाँ। और इंडिया गेट, हाँ। ताजमहल, हाँ। और जौनपुर का फुल्की पानी, ये कुल खियइयन, पिज्जा, बर्गर। दिल्ली तो कैसे जौनपुर का हो? अरे मतलब कि एक हफ्ता कुल घुमावते रहियन, घरे ना आवे दिहन। अच्छा, एक हफ्ता घरे ना आइबू? चल, अच्छा, ठीक है, जात हूँ ना। हाँ। जब तू जाओ। पहले बतिया सुना। हाँ। काने में कोई झुमका, हार, नथिया, ये कुल बनवाइहन, 2 लाख रुपया पौले हुआ। 2 लाख पौले? हाँ। चला, भगवान करे जे साधु स्वर हो, कैसे देवर देवरान मिला कि खुश रह, तो तोहरे खुशी में हमरो खुशी हो गए। बनारसी साड़ी आई। अच्छा, बनारसी साड़िया लेवा जाऊ ना, हाँ। तो तू महंगा वाला ले ले, एक हमहू के में बनारसी साड़िया ले ले। और का चाहिए दीदी तुम्हें? और देखा, जब तू फुल्की खाऊ ना, हाँ। तो हमहू के फुल्की ढेर नहीं, 20 ठे ले ले। 20 ठे? हाँ, 20 ठे फुल्की ले ले है। और दिल्ली जाऊ ना, तनी वहाँ से साड़ी ले ले है और बढ़िया बढ़िया चीज, सूट वूट तनी ले ले है, पहने। हाँ, तनी सूट वूट ले ले, तो तनी पैसा खाए में का का चाहिए? हम तो पिज्जा खाब, बर्गर खाब और मोमोज खाब, फुल्की खाब। तो वही कुल हमहू के ले लेऊ। तोहू चाही? हाँ, तनी हमरे बर्गर ज्यादा लेऊ, पिज्जा लेऊ ना, पिज्जा में तनी बड़हरा लेऊ, छोट पिज्जा देख लेऊ दीदी, हम खैले ना है ये भाई। अरे हम नैहरवा खैले, हमार पहिलका अच्छा, नैहरे के चलता हऊ। अरे जब नहीं, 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 सॉरी, हमार कुल हाँ? अउ जो हम पढ़त रहे ना, हाँ। वो जो हमारे एक सहेलिया रहल ना, अच्छा। उहे खियौले रहल। अच्छा। हाँ, तब पिज्जा खिले रहे, देखा, इतना बड़ा कैसे उज्जर का रहल, ओई में जैसे कुल ना, जो हरियर जब गौवा में ना रहल, वो कुल छिड़कल रहल। वही पर। सही में? हाँ, बहुत नीक लगा, खइबू तो एकदम पेट भर जाए। बात कही? हाँ। हम ऐसन आदमी पाए गइली नहीं, पूछा मत। कि तर गई। हाँ। सही बात है। का कहे के, का कहलू? कुछ नहीं। बताई? हाँ। मोरे गरे हरवा, मोरे माथे बिंदिया, दूनो जनी, दूनो जनी सेनुरा बिचरब, दूनो जनी। अच्छी बात है। इतना बढ़िया बर पौले है, आज नजर न लगे हमरे राजा के। कब ऐसे करा ना, हाड़ी झलसुन के कपड़ा में बांध ना, नजर लगी। अरे का छैली बोला है, रानी? छैली ना बोलती, देखा घर बनाला तो सब हड़िया झउस के धर देला, तो तू काला धागा बांध उनके हथवा में, गोड़वा में, गर्दनवा में। अच्छा, चला ठीक है, वो बांध देबे। ठीक है, ठीक है, तब हम जात है, ठीक है? कहाँ जात हो? अरे, जात है, तैसे कोवा पानी ना दे। चला ठीक है, जा। तैयारी वैयारी करा, अपन जा। हाँ, हम पैकिंग वगैरह करत ही, जा। हाँ, जा, लेकिन भुलाए मत, देखा बैग बड़ी है रे, ले ले जाए हम बदे, ठीक है? ओई में ले तोरे बिना अलग। तो केथा में लेके अइबू हम बदे? बोरा दे दे तू, तब ले ले सिलमिटिया वाला। देख कचार की का बोरी बा? अरे बाप रे, अरे जा रानी तू। तोहिन का तो बोरा तो कचार की जाके सफाई में किरकिराई बालू सालू लगल रही थे। तू हम लेके आई, कुल लेके आई। ठीक है, ठीक है। ला बेटा, चला बाय। आईली है जीव जार देहियन और छैली मूत के ना बेकार कर दिहन। कहा थी कि हमहू के ले ले, सिलमिट वाला बोरा दे दे, कमाए जाती ही। अपने जब भैया के साथे भैया आई ना, वहाँ से नौकरी करके घूमत रहनी, खूब गुलछर्रा लूटत है, तब ना कहनी है। हमारी के दैया ऐसे वैसे कहा थी, इनके चाही। हमहू तो भल भइली आए के इनसे बताए देलिए, बतावा हमार आदमी 2 लाख के मतलब बिल बैठी तो 1,90,000 ये नहीं चल जाए, ना के चाही नगद नगद। इनका छैली बोल कहती, हाड़ी बांधा, तोरे आदमी के नजर ना लगी, हाड़ी बांधा। हम अपने आदमी के हाड़ी बांधे, ई पतेली बांधे, बहुत बतियावत ही। चली जल्दी जल्दी पैकिंग करी, हमें जाए का हुआ। अब आवत होइहन, दुपहरिया होइ गेल है, 12 बजे था, आवत होइहन। का जाई, आवत होइहन, देही मिल लिहन अपन, मिल लिहन, तब ओकरे बाद हम कह दे दीदियो के लेवे का, जा पिज्जा उज्जा खावे। बड़ी खुश देखात हो। हमारी खुशी, हमार मेहरारू हरदम खुश रहत है। हाँ। अब यह चाहे, यह जिंदगी है। जिंदगी छोड़ा, हाँ। आज हो गया दूसरा रविवार में। हाँ। अब फट पैकिंग करत है, फट चला दिल्ली, ट्रेन मिल जाए जौन भंडारी स्टेशन से। जल्दी करा, जल्दी करा। अरे राम रे, ऐसे कर तू, तू चली जा, तू हमें समय ना आने। तू है समय ना, हाँ? नहीं, फिर फोन आई, कहा कि तिबल पैसे दे कंपनी से। अरे तोरा रुपया पैसा मांग लग गया, कितना रुपया पैसा ले, पैसा ले आओ। अरे पगली, तोका पैसे देते ते जे घूम आवे। नहीं, हम अकेले ना, जब पैसा ले चाहता तो तू हमरे साथ में ना जाबा। हम आज न जाए पाओ। नहीं, तू चले कोई। ना जा, का ठिसियानी हूँ। का ठिसियान है? हाँ, कहें डबल तिबल पैसे दे, बगैर वहाँ जा तो नौकरिया से निकाल दे, तो नेबुआ ने उचटबू तू हम हूँ। नेबुआ ने उचटा, अब तू भौजाई के लिए जाकर फर्ज काहे कर अपनी भौजाई साथे? पागल है, भौजाई संगे जाते, तोहरे संगे ना जाते, जहाँ फुर्सत रह जात रहे, अब फुर्सत ना है, भाई कंपनी से निकाल दिया जा। बहुत पैसा मिले, पगली ते रानी बन के रह। मतरिया के नहीं, ये रे, भगवान का तोहर मतरिया, भौजाइया, भाईवा सब मर जाए। हाँ, तो है ना चाटा बा। काले चटबा। शराब दे चलिए। हाँ, शराब दे चलिए। पैसा देते तो कहते ये घूम आवे। हाँ। हम न जाए का। आग लग जाए, जहाँ जाते ना गाड़ी पंचर हो जाए, समझला? का चाहत है, ते छोड़ दे नौकरी? नौकरी का हम ना कहते नौकरी छोड़, हमें लेके चला। हम ना जाए का। तोरे जवानी में आग लगे, तोहर माई मर जाए, तोहर माई निपोर के चली जाए। अरे डाइनी है का, तेरे शराब देत है, हाँ? काहे ना देई? काहे देबे? तोरे तो नती करू, और तोहर गोड़ पकड़ी, कौन लेबे? अरे राम, अरे, अरे लो, लो। कहाँ तक तो ट्रेन में आग लग जाए? हाँ, तो ट्रेन, सुन, तोर खानदान मर जाए, तोरा पूरा परिवार मर जाए, तोर गांव देश मर जाए, तोर जौनपुर जिला मर जाए। तोरा, हाँ, तोहर आजमगढ़ मर जाए। तू जहाँ कमाए जाला, वहीं निपुर जाए सब। बम्बई जाला कमाए, वहीं निपुर जाए, मध्य प्रदेश। का खाबे? कुल निपुर जाए। का खाबे? का खाबे? का खाबे? ज्यादा मत खा, बुढ़ौती में। ए, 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 भाई। बहुत ज्यादा। अरे, मारी भाई। सुन, ए, ए, रह, रह, रह। अभी गाड़ी बहुत अपने मन के भाई ले आ तू। अरे, ते एकदम काली माई रूप धार लेते हैं, रणचंडी रूप धार लेते हैं भाई। बता, पैसा, पैसा कमाल करी, पैसा ले चटियान। हम जा नहीं पाओ, जा नहीं पाओ। रोवा जी, नहीं तो ना, ऐसा ना है कि बहुत बड़ी गलती है, तोरे पर हाथ कबो ना उठा, आज हाथ उठा दे बाटी, हमें माफ कर जानू। हमेशा रविवार, रविवार के जाए, काहे ना, ना लिया जाता। माफ कर दे, अब की ना, अगले रविवार के लिए आई चल सकी थी, समझो? अरे, तोहार काहे रविवार आई? हमरा जोर, हमरा जोर से, हमरा जोर से। आज ना जात, ना जात, ना जाओ। मत जा, भाग जा, ना जाओ। चला जा भाई, चल। ए, वहाँ बहुत कच्चा है ना? छोड़ दे, हुचिया दे, वहाँ से तो परना पिया चल, छोटवा घर। जा भाई, चल। अरे मोरे माया मार ले रे बाबू। अरे छोटका, का है? का है? अरे दीदी। का भा, बताई, बहुत तेज मूड़ पिरात रहा। मूड़ पिरात था? तू तो पैकिंग क तो भाई ना गइलू। अरे, इधर छैली बहुत फिर आई गइल, पैकिंग का एकर जबानी में आग लग जाए, चल सुलुक जा। का रे, पैकिंग हो गइल? तो काहे रोवत हऊ? का कुछ कमी चाहिए का बाजारे से? नहीं, मूड़ पिरात रहा है। मूड़ पिरात था? जाबे, जाबे। का बजे के ट्रेनवा? ट्रेनवा हो गइल। का बताई कि ना गइली हम, नहीं तो पूछी अब कि लेकिन छूट जाई ट्रेनवा, जाई भंटा उंटा ले ले, कलौंजी, अथवा पूड़ी उड़ी बना दे, ले जइबू। ए, भुलाऊ मत, पहले सुना। हाँ। हमार खाए वाला समनिया कुल ले ले। एक साड़ी हमके कलकत्ता का लेके आओ, एकदम चौड़ा का बॉर्डर रहा, सूती साड़ी। अरे तुम्हें चौड़ा का, तुम्हें पूरी लग्गिया के बराबर ले ले आई, पहिर लिहा तू। आई कमरे छाती मोम धरा दिन इनका, चाहे हम लाल खाए गए, नदी गाड़ा मार के गए। हाँ, ये ना, पहले 20 ना 40 ठे गुलपवा हम ले ले, उ फुलकिया, फुलकिया। राम, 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 अरे, मूड़ पिराता भाई ना मार, ट्रेन कैंसिल हो गई। कैंसिल हो गई? हाँ। अरे चुप रह तू, हमारे बहिनिया का आज उ लड़किया गई, जात है दिल्ली, उ ट्रेन पकड़ में बैठल, कैसे ट्रेन कैंसिल हो गई? जौना, जौना, जौना पटरिया जात रहे ना, उ पटरिया टूट गई, तबे मना कई नहीं। पटरिया ढाई गए, ट्रेन उलट गए? हाँ, उलट गई। तो सब मर गए। नहीं, मालगाड़ी रहा है, ओमन कोयला भरल है। कोयला भरल है। काश तुम्हें ले गए साथे, तोहू निपुर के चल गए हो, तू तो सही रहल। काश तू आ गई। कुछ ना। का कहले हूँ? अच्छा, ये बताओ पहले, तो हमारे बहिनिया का जो लड़किया जात है, ओकर ट्रेनवा का उड़ के जाई का? वही और का तो बनारस वनारस से जात होइहैं ना, जौनपुर वाला स्टेशन अब दिक्कत खाई गई। तो ऐसे करा, तू बनारस से निकल जा, जा का बरहपुर पर घूमे जा, घूमी आओ जा। हाँ, ठीक है, ठीक है, हम घूमी आई। घूमी आई ना? हाँ। लेकिन भुलाऊ मत, बड़की बैगवा हम कचार के तोरे घरवा में बक्सवा पर रखले हैं। हाँ दीदी, हाँ, बड़का पेटियो दे दिया, हम ले ले जाबे। पेटी नहीं, हम बैगवा दे ले ना, इतना बड़ा का डब्बा स्टील लेके दे, उसमें गुलपवा भर लूँ, ठीक है? अच्छा, ठीक है। गुलपवा नहीं, फुलकिया। हाँ। अरे राम रे, एकदम मैं मार दे ऊपर जन के फुलकी चाहे पिज्जा चाहे बर्गर चाहे इनके जबानी में आग लग जाए, का छछुंदर की नहीं आ जाले। एक संडे, दू संडे, तीन संडे बीते चल जाए, नदिया गाड़ा बहुत लगुआ ले लेने। बोल बोल तक मरने नदी गाड़ा उनके भगवती लूटो, मर जाए, यही निपुर के चली जाए। एक संडे, दू संडे, चार संडे कर कर एकदम जिंदगी हमार खा गया हूँ। बियाह करके हम पछता दिए, इतना बढ़िया इबल के आदमी हमन आदमी हो ना, हाय धुत पैसा, हाय धुत पैसा, हमेशा कमाए, कमाए, कमाए के चक्कर में निपुरन मर जाए, पैसा तोप दे, चल जाए घाटे लेके। इनका माई और भौजाई के इतना माया होगा, भौजाई के लेके चटिया नहीं अपन। बड़ा गुस्सा लगा था। चल तो ना। नया नंबर के कर भैया? हेलो। हेलो। हाँ, के? हम डमरू। कहाँ से डमरू तमाशा ढोलक बोलत है भैया? के बोलत है भैया? अरे कत्तो से बोलत ही, लेकिन तोहार अवजिया एकदम कोयल मतिन लगत ह। हमार अवजिया? हाँ। तोहार अवजिया कौआ के नहीं लगत है भैया, तो नीक नीक बोलत है। रखा भैया, राउर नंबर है। अरे सुना पहले। का पहले बोला? अच्छा, एक तो जा कहा तो तोहार अवजिया तो बहुत कोयल मतिन ह। हाँ। लेकिन एक ठे बड़ी दिक्कत ही हो। का? हमार मेहररुआ हमें मानत ओनत ना है। तोहार मेहररुआ तुहे ना माने ले? नाही। होल्ड रहा। अरे राजा, इधर हमरो आदमी हमें ना माने, एहू के मेहरारू ना माने। तू का कराला? सरकारी नौकरी करीला। राम, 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 सरकारी नौकरी में तो मजे पैसा होला। केतना हा तोहार पेमेंटवा? 80,000। 80,000 हर महीना? एक दिन के। हाँ, एक दिन के तू तो प्रधानमंत्री ज्यादा कमात है यार तब तक। और का? हाँ। अरे बाप रे, इनसे हमसे रिश्ता एकदम पक्का। इहो नदिया गाड़ा हमें बहुत बहकावत रहने, एकरे साथे घूमब, टहरब, एंजॉय करब, पिज्जा बर्गर खाब, दिल्ली के किला, लाल किला देखब, जैसे रिश्ता चली तैसे चले। एक ठे बात कही? बोला। तोहरा अवजिया बहुत नीक लगत है, बड़ा नीक लगत है वो। अच्छा। बहुत कोयल जैसन बोलत है, का बताई। हाँ। तो मेहरारू काहे ना माने ले तोहे? अरे दिन भर काहे ले खाली काम, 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 भागल रहला घरे से। अच्छा, ये बतावा, रात भर घरे हई, हाँ। अब दिन भर जौनो काम ना करब तो कैसे खर्चा चली? सही बात हउवे। इहो तो टाइम ना हमरे आदमी के देला, ई बेचारा का बोल जाला, इहो ना, का करी, का करी? एक बात कही? हाँ, बोला। I love you. Same to you. तू प्यार करला हमसे? हाँ। बिना देखले प्यार अनहरिया में? वो अनिहारे में हो जाला। ए, का? हम तोरे साथे रहे चाहते हैं, हमें बहुत नीक अवजिया तोहार लगत है। अच्छा। हम लिया चला। चला। सही में? सही में। सुना ने, हेलो। हाँ, हाँ, बोला। का बोल जाला कि सिउगा पार जवन गउँवा हा, हाँ। ओकरे अंदरवा अवसवा कुल ना बनल हा? हाँ। सिउगा पार जब आया, हाँ। सिउगा पार जानते होबा जौनपुर में, ओकरे अंदरवा जब आया ने, हाँ। आवास बनल है ने? हाँ, हाँ। का बोल जाला, आवास बनल है ना, कौनो नन्हवा लड़का से पूछ लिया कि ज्योति नाम के केउ हा? ओकरे बाद का बोल जाला, उधरे हम खड़ा रहब, खेतवा में रहब ने। हाँ। जल्दी से जल्दी से आवा फट देने। आवत ही, बस 1 घंटा रुका, आवत ही। ठीक, हम पैकिंग करे जाती। ठीक है, ठीक। ठीक है, रखा राजा। ठीक है। हाय रे मोबाइल का प्यार है इंटरनेट के जमाना के। अरे रे रे रे, इधर ईंट समझ ना जाता, उधर को मेहरारू ना समझ। लोहा लोहा गरम है, मार दा हथौड़ा, निकल चली। ई नदिया गाड़ा लेके नीमक नून चाटे, भौजाई लेके चाटे। चली पैकिंग कली, मिल गल हमें। कि ये लड़का बैठल हो, चली यही से पूछी कि ये उसके बेचारा बतावे। ए भैया। हाँ? ज्योति हईं का? ज्योति था ही नहीं गाँव में। हाँ। तनी बला देता। हम बला न पाऊ। हाँ। यही घर देखता है? हाँ। वो घर के बगल एक अमरूद बाटे। वही अमरूद के पेड़ लगे उनका घरे बाटे। अच्छा। और तोहसे कौन काम हो? तोहसे कौन काम हो? अरे उनसे काम। कौन काम? हउए काम, तू तनी बला देता तो हम यहीं बैठल रहे। बला न पाई। जाए को मिले को जा मिल ले। इतना बता दे तब उतना बहुत के। अरे चल जा भैया तनी। हम बता न पाऊ। तो हम यहीं से जाए। चला तब ठीक, हम जाते। हाँ जा। तो ठीक है, यहाँ से आ जाए। चलिए बुलाओ दे। हट। जने नहु ना है, जिज्जियो ना है, फोन कर देने। हेलो। कहाँ हो वो? अरे हम तुहे जहाँ बतौले रहली वहीं अंदरवा हई, पेड़वा किहन बैठल हई। हाँ, हाँ, बस हमहू पहुँचते हई। हाँ? हाँ। पहुँचत है? हाँ, आ गए। रुका लहा, तनकी से रुक जा, तनकी खड़ा होला, हाँफा छूटत है यार हमरे। अच्छा। हाँ। अरे बप्पा रे बप्पा, जना तू आए गला हमरे घरा केउ हो ना। कौने से बतियावत रही एकर देवरानी? आय मोरे माई तो बैग लेहे बाटई। ई कहाँ भागत बहिनी? ई तो हमरे देखा, हाँ, ओकर देवरानी है तो हावी। ए बहिनी, हमरे चोरी लागो, उहै तो का, उहै तो यार। ई तो बैग वैग लेके कहाँ भागत बाटई? आवा हो। आवत ही हो, आइ गल ही, आइ गल ही। हाँ, आवा, आवा। रखा, रखा, रखा फोनवा। आय मोरी माई, अरे। कौन मानाई? का हो? का हो? का हो? अब फोनवा कटबू? अरे हाँ यार, काट देई। कब्बे से धूपे में खड़ा होके कोई बालू ला इंतजार करता ली है। बालू लाए? हाँ, का न हुए बलुआ रखल है ने। हाँ यार, बालू ओलू तो रखल हउवे। हम कहली अब केउ देख लेई तब। हाँ। हाँ, यही मारे छुप के इंतजार करत रहली है। छुप के काहे इंतजार करत रहला यार? अरे यार, अब मालूम है, जाना तूने, गाँव मोहल्ला बड़ा गंभीर होला। प्यार किया तो डरना क्या? ओ, खाया ना पिया, गिलास तोड़ा 12 आना बा। पहली दाएं अइबो करी, तब तक कुटा जाई, चली हॉस्पिटल में भर्ती हो जाई। बैग पकड़ा, तोरे बिना जी ना पावत। जब से कोयल जैसन बोली सुन ले है ने, तब से हमें बहुत, हमें का बताई हो। तू देखत तो ना है ने? नाही, केउ ना देखत है। हम अब तोरे साथे रहबे, अंगिया ना रहबे ना। हाँ, चला, चला, चला। सही में? हाँ, चला एकदम। चला भागा, नहीं तो बहुत समय हो जाओ। भाग, चला, भाग, चला, भाग, चला। चलो बहिनी, बताई दे, तो कहीं कौनिक संगे भागत बाटई है ओकर देवरानिया। मोरी माई, कहाँ जात बा? अरे राम रे, रोज मेहरारू हमारे बैठी रहत रही, लेकिन आज देखे, आज ना देखा, पता ना कहाँ गई। ए ज्योति, ज्योतिया, ए ज्योति, पता ना कहाँ चली गई। रोज जवन के हम आई तो ओकरे पहले आके बैठी रहे, आज देखाते ही ना। हमें लगत मार दे के नाराज होइ गई। उसे गलती तो बहुत बड़ी के, मेहरारू के ऊपर हाथ न उठावे चाहे। अब आ जाए तो उसे गलती मान ले कि देखा हमसे गलती होइ गई बा, हमें माफ कर दे। अब जहाँ तू कहबू तहाँ हम जाब घुमावे तोहे, अब कौनो टेंशन ना बाटे, भले नौकरी छोड़िए तोहे न छोड़, लेकिन पता ना। ए भौजी, सीमा। का है? बैठे। का बोला? ए, कहाँ गई ज्योतिया हमरे दुल्हनिया? हमके ना पता, हम कब्बा के खोजत हई, हम गईली बसवारी ओरी गईली है, अब फिर गईली जहाँ ऊपरी गोरी पथला उहाँ देख के गईली है, सब तो देखली ना पौली है। भौजी, हाँ। और यहाँ चली आओ। हमरे समझ ना तो रोज हम आवत रहे तो हमरे आए पहले बैठी रहत रही, बड़ी खुशहाल रहत रही, लेकिन मुझे मार के बहुत गलत के। मारले रहला? हाँ भौजी, मार दे रहे। काकरा मारले रहला हमसे तो वही रोवत रहल। कल्याण। हाँ, काल हमसे बहुत बड़ी गलती है भौजी, ओका मनाई दे तू। अब हम का मनाई? हम काले हमार झौझियात रहे ना, हम अपन चुप मार के चल गेली, हम खुद ही डेरात रहली। हम सोचे काहे बदी रोत, काले मूड़ पिरात। बतावा, मेहरारू के ऊपर मार के तो नहीं, नहीं भौजी, बड़ा गलत के, आज आए ना तो ओकर बल्कि गोड़ धरब, जवन कहे तवन करब, जहाँ चाहे तहाँ तुरंते आज लिया जाब, अंडे संडे न मानब। अंडे संडे, जब तोके पास में समइया ना है तो का करे शादी बियाह कइला? सब अपन मेहरारू लेके घुमावा लेके जाता, ओकर जेना जी मन है, ओकर लिए ला घर में खाली सबके बना के दे, सब चार थरिया उठावा। भौजी, कंपनी फोन आवत रहा, कहाँ डबल तिबल देबै, तो नहीं चला जात रहे, हमसे बड़ी भूल होइ गई, ओका मारी दे बेचारे के। तो होई, बैठ के रोवत होत होई कोने से, जाके देखा छतवा तो पर। का करत रही है? कुछ नहीं बा अम्मा, का बताई का भयल। हमरे मेहरारू ज्योतिये कहाँ बा? अरे बेटवा, हम वहीं रहे गए हैं नलिया तर। हाँ, अब यार ये चल जाओ, तनी कनवा सबरे कम सुनात रहे तुम। कहत रहे बेटवा, हाँ। हम गए रहे नलिया तर। हाँ। पानी भरे। अच्छा। तो देखा, तोहार मेहररुआ एक मनई से बतियावत रही, बड़ा गले ओले मिलत रही। गले मिलत रही? हाँ। चुप रहा। अरे दुलहिन, हम देखा है। ए, खबरदार से बात ये कि ज्योति हमारे में के नाई है। अरे बेटवा, हमार बात तू माना। माना तही, कुल मानता है, लेकिन अच्छा, ई बतावा, तू देखलू हो के जा? हाँ रानी मोरी, हम देखा है, एक मनई गले मिलत रही, बैग ले रही बेटवा। चुप रहा, कहा तही, शांत हो जा, बिल्कुल शांत हो जा। बैग कैसा रहल बतावा? करिया के बैग ले। करिया के बैग ना? हाँ। अब यहाँ जाके खूंटी पे टंगले रहला, अब यहाँ देख के आओ, ना हो अच्छा, तो इनके पास अच्छा, जब भौजी बस देख, तुरंत देख के आओ। यह जान ले, हाँ। अगर बात गलत निकली ने, हाँ। तो राखी लगाई के भी खींच ले। अरे हे बेटवा, हम तोहर काकी महतारी, हम झूठ बोलब लाल? करे काकी, ऐसे हो सकत है? अरे बेटवा, हम अपने आँखी देखा है। बैग उग सच्चो ना, अब बक्सवा खोल के एकदम से ओकर पूरा मालूम है, एकदम साड़ी धोती कुल फेंक देला, बढ़िया बढ़िया साड़ी ना हो। अरे बैग ना है ना काकी? अरे बेटवा, हे देखा। बैग ना जाने का बक्सवा, बक्सवा पूरा रुपया पैसा गहना जेवर कुल लेके गई, बुझा? हाँ बेटवा, बैग ये खूब भारी रही। अब हम ये बड़की बैगवा। हाँ, हाँ, ए भगवान, गलती हमसे हो गई। हाँ, जब ओकर बात ना मात रहे, तो वही गले मिलत रही, जब वही अरे बेटवा, हम देखा, गले मिलत रही, कहीं का बतियावत रही। एनकर करतब हो गई। ओके कबो समा ना देना, घुमावा ना लेके गए, टहरावा ना लेके गए, उ का लेके आइले ना, खाली दाल भात बना के सुन के दे के खाए भौजी, पैसे बहुत कमाने, लेकिन पैसा के आगे हम अपन मेहरारू को ना समझे। कहाँ होए? ए बेटवा, पैसा रुपया से तोहरे मेहरारू टिके, जब ओके समय ना देबा त? कहाँ होए काकी? अब का जानी, का जानी बेटा, का जानी कहाँ गई। सबेरवा का निकलल ह, हम का सोचे कतो कोने में बैठ के रो। तब दुलहिन हम गए रहे पानी भरे। अरे काकी मार दे रहे, ओका कहा चल हमें घुमाए, हम कहे हमारे पास समय ना है, वह पैसा, वह पैसा, हे भगवान। ला, ऐसे कहीं में बिछा ला, ओढ़ ला, हाँ, सुत्ता। सौ पैसा लगे। का करी? पैसा रहा। अब का करी हम? रोवा ना, अब ना। हम कहाँ देखे चली? ए हमार ज्योति। गई कहाँ ज्योति? गई। अब समझ में तोके आई। जा, जा। अब ना, ले ला, सुना, नून ले ला, नेबुआ ले ला, आराम से बैठ ला, खूब बढ़िया चटकारा नमक लगा के जीभ निकाल के वही, वही पैसा, वही पैसा। आज हमरे रानी के माने वही घुमावे टहरा। अरे बेटा, अब रोए अब ऐसे करा। बाबा जी का टुल्लू, अब बैठ के ए, हमार ज्योति, अरे। चुप रहा बेटा, अब रोवा। अरे, कैसे चुप रही रे? आखिर तो का करवाया? अरे, हमार ज्योति हो। जमाने जाने को। अरे, झड़ुइया से ना, हमका चप्पल से मारा तब कम होगा। चप्पल से ना तो सुंघा सुंघा। अरे, जाए जब दुल्हन कहाँ चले ना। तू ऐसा सोना समझ और इनके चलता नहीं कहीं ना। हाँ, ई बात आज हम ज्योति के अपने घुमाए टहराए हो, आई वही पैसा। जा दे बेटा, भाई, अब चुप रहा, रोए सब कुछ न होए। कहाँ होए, कौने हाल? अब कहाँ बताई अब? जा खोजा, देखा कत्तो होई ना। जा कह तनके अपने ज्योति खोजब चाची। बाकी तू पता लगा, तू कहीं को लगे फोन उन कर रहा ना, रिश्तेदारी में उतना आगे। हाँ, उड़ गई। ए हमार ज्योति। जा, खोजा। अरे राम, बेचारा इतना परेशान है, अब का करे भगवान। चली हम अपने घरे, अब का बताई।